धनिया पीस के चटनी, तंदूरी रोटी मिलाए के माता, इतनी बेर से देखा आए के। कहो चेला। हाँ बाबा, बेदी सजाए देहे ही। बेदी बहुत बढ़िया सजाए देहे। अब देवता जगावे के रह जब नेबुआ ऐसे रखा करे यार। बाबा देखा, एक काटा उटा जिन। देवता के सामने चाकू मार धरे है। अब आज उनकर मुंडे अरे यार। नाही बाबा, एका आजमावत रहे, बहुत कठोर है। ओनहिन रह गई रहन तो आजमावे के। ते आए बाबा, गलती होइ गई। गलती सरहु कौनो दिन चाप दे ने, यही निपुर गया बा तू। बाबा, तू केथा बिदु रहबा? कटी सरहु तो काहे इतना कड़ा चलता? बाबा, तेल डार दे। अब ये कहाँ तेल मिले? अब जाबे मांगे उनसे, दुल्हन से तेल दे दे। एक काम करता बाबा, ये आलू ये लगा देता, भरा भर चलत एकदम घना अब ये चले ले आ गए। और का बाबा, ग्रीस माफी एकदम दनादन चले। कहाँ से लिया है का? तोहार माई दे रहने का। अरे राजू, अपने झपोलियो में रहा, तू माई से मांगे चला गया। बतावे चाहत रहा न बाबा, हमें का पता। अरे तुहें कुछ पता ही रहा था। चल देवता जगाओ। अच्छा, देवता जगावे के तैयारी के रहे, बाकी आवत हुई। अब की चले इनका चाप मनई बने दे। हाँ बाबा, ये पैसा देती ना, पैसा दे में बहुत कंजूसी करावत हिन, सब देखत है रात हो जात हिन इनके। हाँ, घरे जाए डांट खाई थे। हरदम बुलाए रहते हैं। हफ्ता में दुइ दिन, तीन ना बुलाए लेत हिन। अरे, अबकी दिन हफ्ता में दुइ तीन ना बुलावत हिन ना, अबकी दिन हफ्ता भर के इकट्ठा चापा जाए। अबकी दिन इनका बताए देब ना, भौजुका बरम, थान पहलवान सब बाटे ने, एक डीह तक लेके बैठे। जिन कपूतना, लखपूतना सब बाटे ने। कुल बता दिए बाबा, जौने पूरा खर्चा मिल जाए एक महीने के। ठीक बा? अरे एकदम, अबकी दिन अबकी दिन गड़बड़ाए नहीं, बहुत चालाक मेहरारू है। अरे मनई बनाई दे, मैं गर्मी में जानते हैं, गाहकी ना मिलता, नहीं मिली है, अबकी दिन मुझे मत छाड़ दे इनका। ठीक बाबा। टेंशन जिन ले तू है, हब देते। अरे तो कुछ कहानी वहानी रेस जौन है, हमें कुछ गहकी सहकी गर्मी में काम धंधा ना आई होता, इसे घरे जाए कब तक कराब? बाबा न्यूज़ पेपर में डाले रहे। न्यूज़ पेपर में डाले हैं? हाँ। का डाले हैं? बाबा कसाई छपवाए दिहे बा। हैं? अरे बाबा सहाई डलवाए है, गलती से निकल गई मुँह। ए, तो गलती सुधार लेना है कि दुई फूल लवांग धई के चापब ने, अब हाँ, ही अब हुआ ही लगबे। बहुत अंग्रेजी बोलत है तुम। ये बोलत है बहुत, चल बेदी उठाए के रेल देब हमहू। चल तब बेदी ध्यान दे, तब बोलत है आजकल देखत है बहुत चेला बनले है नहीं है, तो के हम चेला झूठ ही रख ले हैं। अबे का बेदी जलाई, देखा, 2 मिनट इंतजार करा, तब तक आई आए। अरे बेदी जगाए रहबे त केहू न केहू तो आन जाइए। बेदी के एक अगरबत्ती तई जराए है, तो एक जले भी एक नहीं। अरे का करी बाबा, ई तो अगरबत्ती जवन दे दुकनिया वाला सरवा, मेहरान अगरबत्ती दे देत है, जलाई तो बुझ जात है। तो का करे, छिनरा मेहरा के लगे जात है अगरबत्ती। अरे, छिनरा मेहरा, हमें का पता कि छिनरा के मेहरा बा। छिनरा मेहरा के लगे जाबे अगरबत्ती आने दिए, अब ओकर जलाए का है, ओकर बुता धुआं दिखाई क्या है? अरे बाबा, जेकरे यहाँ आए हो, कब बोलउबा? यही दिन रात इसे होए और काम धंधा ना होए। बोलावत है। हाँ। ये दुल्हन। अब बाबा, ध्यान दिहा, अब की ना लूट पाट मचा लिए, ना तो हफ्ता भर के पैसा में चाहे। अब की ना चापा बटुर जाइए। हाँ, अपना पैसा चाहे। चापा बटुर जाइए, शांत रह। चला, ठीक बा। हाँ बहनी, बताओ का समस्या है बेटी तो? बाबा, हमार पति आवत है संझा की, हमसे बहुत झगड़ा करत है। बस के उन्हीं के देखावे के बा। देखा, देखा ता, रुका, हम जलावत है एका पुरवा, देख देता। चल जला, जला, विद्या लगावत है। विद्या लगा, देखा बाबा ता। देखा, वही अपने डीह से देखा, अब कुछ लिया ही ना है, बा ना इनके घरे संझा के बेला है, डीह लगा के देखा अपन। अरे यार, टमाटर देवता इतने जुन से आके देखा, इनके ऊपर सवारी लेके देखा, हट! देखा कहाँ घर पड़े? नहरा के ऊपर। करे चेलवा, ई झूठ त नाही बोलता? नाही बाबा, सही बोलत हुई, लगाई के देखा। अब बतावत है, सही बोलत हुई। चल अच्छा, देखत है। नाम का हुआ है? झिंगुरू। अरे, आलू देवता टमाटर आए के झिंगुरू के ऊपर चढ़ के देखे। ए, धनिया पीस के चटनी, तंदूरी रोटी मिलाए के माता है, इतनी बेर से देखा आए के। ई क्या करत है? बाबा देखत है, कतौ झूठ त ना बोलत बा। ऐसे ही देख जात है। और कैसे देख जात, ये बताए है। चला, अच्छा, तू देखा। दूसर विद्या लगाए के देखा ही बा, हेन चापे पड़ा है। देखा, देखा, हम जलावत है, कपूर जलावत है, तू देखा। बुझेरी कपूर ये पता न कहाँ से महिलापुर के मल्लपुर के संचरी, ये कसबेड़ी कसबा की, ये धरंगा फोड़ पंखा, ए, झिमरू के टांग धर के लटक के देख, कहाँ बाट, यार, चेलवा, ई तो पी के आवत है। इंग्लिश। दारू वारू पिए थे का? नाही बाबा, दारू तो ना पीते नो। अरे, इंग्लिश पिए तो तै देख, लगा के दे तो देख आपन। ठीक बाबा, देखा था। पता इतनी बेर से घरी जोन से आके देखा इनके रे, कहाँ से का दिक्कत बा, ये झूठ तो ना बोलत बा। इतनी बेर से आके देखा माता, देसी पियत बाबा। अरे, तो इतना ठर्रहवा। अरे, तो इतना तेज से चिल्लावे, जोन है देवता छोड़ के भाग जाए। नाही बाबा, बतावत है देसी पियत है, झूठ बोलत भी। देसी पियत न, बतावत है दारू पी के आवत है। फिर से देखा बाबा। रुक, अब्बे हम इनका कुल देख लेते, ऐते बांध के रखे थे, हम इनका अब्बे बताए थे। हाँ, बना दे। अरे माई शीतला भवानी, हे मायर के महारानी माई, अरे मैयर के महारानी माई शीतला भवनिया, हे मैरिया हमरी ना, हे मैरिया हमरी ना, ओई के देख तू उनके दुआरिया, हे मैरिया हमरी ना, हे मैरिया हमरी ना। अरे लखा लाज है माई, आई के देखा, इतनी जून से आई के देखा, जैसे मन कहे तैसे देखा। ओ, आई के देखा, इनके डीहे चढ़ के देखा, थान पे देखा, ऊपर देखा, नीचे देखा, दाएं देखा, बाएं देखा, रवि के देखा, ओ, उनका झिमरी के देखा, हे माई, आई के देखा। बाबा, हुचकी आवत, पानी ले आई क्या? बीच बीच में तो ऐसे मंत्र कटबे, हुचकी नहीं आई आवत हूँ। हाँ। उ सवारी ये है। अरे, हम तो सोची नटई तोहार सुखात बा, जाई पानी लियाई, गर्मी के मौसम बाटे। अरे सारे, सवारी ये है, हुचकी नहीं आई आवत। बतावे कि ना है, केवल चेला बनाई ले आ निपोरे के। ए, त इतना दिन से बाटे देखत ना है, डेली हुचकी आवत है। हम सोची केवल गर्मी में भाग जाए, बात दिक्कत ही होए पकड़े। नहीं, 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 देखा, देखा जल्दी। अरे भैरवी बाबा, ये तनी जून से आए के देखा, चढ़ के देखा, ऊपर से देखा। ये क्या की है तू? नाक पोछे है। कैसे नाक पोछे? ऐसे पोछे है। ई नाक पोछे का स्थान तो नहीं दिखाता, ऐसे पोछ जात है। अरे बाबा, कुछ लिया ना रे, तुम कहे तोरे में पोछ दे। अरे तो आपकी जान नेबुआ काट के झारब न तो यहीं अब हुआ बा तू, तार कुल पगलाई है मेरे आई देव। हाथ जाए जाए पकड़त है, कह जाए तो छोड़वाई देत है। अच्छा, करा, करा। तेरा भाग जाइए, ऐसे क्यों गुम करिए? नहीं, नहीं बाबा, ऐसे नहीं करा, करा अच्छे से। अरे माई, इतनी जो, ओ, आई के देखा, माई, इतनी जून से आई के देखा, जैसे मन कहे तैसे देखा। अरे माई, इतनी जून से आई के, ए, माई, लोग की सोच रही है, कस बेड़ी, कस भाग चिड़ैया, धरम कच, पंखा पकड़। आ देखा, हे बाबा, आई देखा, कालो बेर बाबा, चढ़ के देखा, ऊपर आई देखा, निहरा आई देखा, आगे पीछे देखा, पीछे देखा, जैसे मन कहे तैसे देखा। मर्जी पकड़े, जबान जल्दी काट। काटत आई। या माई, आई के देखो। पकड़ के देखो, आई के देखो। अरे, जैसे मन भाई। बाबा, हम बंद कर दे का मर्जी है? बंद कर, बंद कर, पकड़, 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 पकड़। या ले, सारे नहीं, हमरा टोपी तो के मर्ज बंद करे के देखान रहा। बाबा, और कुछ देखाना है, माने भुओ से का घेरे, कैसे दलिए खाबा? तोके हरदम खाइन खाई पड़ी बे। का थे व्यवस्था हो जाए, तनियो ना दलिए दलिए पड़ी बे। चल नेबुओ काट बांध के ओकर चल। ए बाबा, बाबा नेबुओ जिन कटवावा। अच्छा चल कपुरवा जलाओ, कपुरवा जलाए के कम से कम ओका मना लेबे। कपूरवा वाला नकली कपूर दे दिए, फट फट बुझ जा जल्दी जल्दी। नकली लिया तू है, हम लिया है। अब मैं कैसे अरे तो मार कैले ही, तू मार कैले। एका परखै बताउबा, बाबा होई गए। एका परखै बताओ, कैसे परख जात है? धीरे धीरे कुल सिखउबा तब ने। ला ये फुलवा। जुट चढ़ा के इनका उतारा। या देवी, इतनी जोन से आए के देखा। अरे बेटरी आए के देखा, बहनी के ऊपर जवन कुछ भी हो, उतार के देख ले, जवन हो माई आए के देखा। अरे मल्लपुर की सोन चिड़िया, कस बड़ी कस बाग चिड़िया, धर्म का छोड़ पंखा आए के देखा। अरे हे थाने देवता, जहाँ कहीं भी हो, आइके देखा इनके। देखा तनी जौन से जय मंगलपुर के सौंदर्य, या देवी माई, ए शीतला माई, आइके देखा, ए तनी जौन से का पकड़ के रखा, आराम दे लड़ियो के ऊपर से, अब यहीं जौन से यहीं समझ से, यहीं लागे, आराम दे दे बाबा। ए माई आइके थामा, माई आइके थामा, हम छोड़त है तोहरे भरोसे, माई आइके थामा। ई भाई, रहे दो के वैसे रहते हैं, हाथ हटाओ, हाथ हटाओ। देखत है कितना तेज सवारी रही ऊपर। तै मस्ती करत रहे, छोड़ दे तो वहाँ धन चपक निपुर गया था, तो गाड़ी जीरो तो निकल गया था। ऐसे दिन करा बाबा। बेटिए, बहनी, चलो तोहार पकड़ ले है, एकदम तोहे आराम होइ गयो है अब। और पैसा के हिसाब किताब कर दे, अब जानत है दूर निकले एक बार रात के समय में, और फिर एकदम टूटा था सवारी के नाते। कहो बाबा, कितना लगी है पैसा? 3000 ले ले। 3000 में कुछ न होए बाबा। ये सारे एकदम 5000 मांगा बाबा। 5000, चल ठीक मांगा। 5000 कहा, 4.5 तक किरान दे दे। ठीक, ठीक। 5000 भब, तोहरे भी 500 रुपये छूट बा, 4.5 ले लिहे जाए ना बाबा। हाँ, 4.5। कह दू हमरे अकाउंट में भेज दे। 4.5 के हिसाब किताब कह दे। बाबा, झगड़ा तो ना हो? नहीं, नहीं, नहीं। झगड़ा ना, या मार होए, मार होए अगर पी के आए तो। बाबा के बवासीर भा बाटे। का कहे गइन हो बवासीर भा बा? एकरे कैसे पता ना? चल जा, छोड़। चल, बान बोन लेके चली। चला, 4500। 4500 मिला बा। अब चले एक महीना, फिर देखा जाए। अरे, तब तक फिर कौनो कहानी रचे, एक आध गाँव पे फिर हम निकलवाए, एक आध मिली और यहीं से। नंबरवा ऐसे सही लिखे, अगली दिन यहाँ गलत नहीं लिख दे, अब की दिन जना सही लिखे। लेकिन बाबा, ई मेहररुआ तोहका कैसे जान गई तोहरे बवासीर भा बा? हमें लागत बार बार ऐसे ऐसे करत रहा, हिचकी लेत रहा उसका। तो ही सारे बताए होबे, हमें भरोसा ना है तुम पे। हम का करे बताओ बाबा, हम तो बाहर चले आए। चक्कर में सोचे होबे 1000 रुपये ज्यादा ले ले, बताई दे बाबा। राजू मर्दे नहीं तो पैसा, पैसा। 4.5 के पूरा तू रख ली है। चल ठीक बा, जो ना पता बा तो कैसे बताई, कैसे जानिए? या ओकर देवता हमें देखे ले गए इनका। चल, पैक कर, पैक कर ले, चल। हे ले टोपिया अपन लगा ले। आ हे बाबा, हे कुल ले चली, एमे चोखा सोखा बने खाई जाए। हाँ, ले चल, ले चल, चोखा बनवा जाए, बढ़िया बाटी चोखा लगावा जाए, खावा जाए, से आपके। अरे देवतवा छोड़ दे पगला, उतने में न खवाए। देवता अरे तो एक आलू का मिले बाबा, यह रहे चोखा बन जाए। अरे तो पैसो मिले खरीद ले पहले, देवता तो कम से कम छोड़े रहे। चल, चल ठीक है, देवता गोड़ धरते, चल। ए बाबा। अच्छा लागत होई आप लोगन के, लाइक कर दिए, सब्सक्राइब कर दिए और कमेंट के माध्यम से बताया कि वीडियो आई कैसन बा। का बताई? कि वीडियो कैसन लगा उनका सभी के। अच्छा, हम कहे और कुछ कहा था। नाम है मेरा बाबा हटेला। अब काम एकदम करते हैं फटेला। फटेला। मिलते हैं।